देखा बे, कोठवा पर से गिरे बिलार मर गए कि सारे कोरावे लागे तुरंत। चला, चला जा। बहुत मारे यार, कल्लात है। अरे राम हो। ठीक है, देखा, चला दवाई दी। हाँ? अरे, कल्लात है। हाँ। अरे राम हो। रहा सारे, हमका मरवाए यहाँ तू। और तोहका अबकी हम घरे में घुसेरब, वहीं घरे में घुसेर के तोहका मरवाउब बल्ब से। तब मार, रहा सारे, चला। आवा गुरु, का बरबरात अहा? कुछ ना चेला। हाँ, का बरबरात? ऐसे सोचत है, चला, बहुत मारे है। हाँ, हाँ। चला, चला। हाँ, चला, मांग लीजिए। यहाँ पर वो दिखाता है। हाँ, हाँ। जौन सबसे बड़ा घर हो, वहीं चला। हाँ। आन्हर तू बना फटाक से अब। आन्हर वाला सीन करा। अब आन्हर ना बनब हम। काहे? एकदम पेलवाया, जइसे हम भाग न पाई, बल्ब पेले से हमका, आन्हर तो आइडिया ही फेल है। अच्छा। अब आन्हर वाला रोल ना ले। चला ठीक है, चला आँखें खोल के, लेकिन बढ़िया एकदम समझदार की चला, अच्छे से गाया हुआ हाँ, ठीक है। बना रहा तू लमरदार, तोहरे दुअरवा मंगता आई, मोर मंगता कहिया सुना, जल्दी भिखिया देता निकाल, दूसर दुअरवा देखै जाय। जय गंगा, हर हर गंगा। पहले और पीछे खड़ो हो। बाबू के बड़ी चढ़ लेता, गंधा का सारे में, रोज हो जाए ना। चल, चल। बाबू के दलिया पाकत बा, मामा, मामा, माकत बा, हमरो जिया ललचात बा, जय गंगा। अबे, इतना बड़ा घर, किचन में हुआ दाल पाकत गया है, और ओकरी बाद तक कैसे हियाँ महकत गया है तो का? कितना बड़ा तो है निकुआ है सारे, कि भट्ठा है? अरे बाबू साहेब, सरकार, हौना मारत बा बाबू, और यहरे से हौना आवत बा, उहे महकत बा बाबू। हाँ बाबू। कहाँ से आवत बा? अरे बाबू। काते गुरु? हाँ? इनका ही तू बतिवाए रहते हैं? हाँ। वहाँ इनके घर में मेहरारू के जान रहा। हाँ। हम जाई तली आई, इनका ही प्रचार अभी तीन ठो सुनावा है। आई के जान सेट हो गया तो इनका ही बतिया काम बने। पीछे निकल गई। क्या ठीक तो है? हम भसर भसर बतलाता है। कुछ ना जाई, लम्बरदार हियाँ बैठा हाँ, दूसरे दुआर देख ली। बाबू साहेब। अच्छा, हाँ, देख ले पीछे वाले में। हाँ। सुना है, भजन सुना तो। भजन सुनबे बाबू साहेब। हाँ। ले लम्बरदार फिर सुना। हाँ, सुनो। सीता सोचै अपने मनवा मुनरी कहवा से गिरी। सीता सोचै अपने मनवा मुनरी कहवा से गिरी। देख मुदरिया निज प्रीतम कै छाती लिही लगाई। सीता ताकै चारि ओरिया कौनी ओरिया से गिरी। हमरी पंपापुर मुदरिया कौनी ओरिया से गिरी। इतना सुनत पवन जी पहुँचे खड़ा भए अगाड़ी। नाम हनुमान पवन सुत कहते लेने आए खबरिया, छुटिहैं लंका कई रहनवा, छुटिहैं लंका कई रहनवा कौनी ओरिया से गिरी। सीता सोचै अपने मनवा मुनरी कहवा से गिरी। लवा लम्बरदार, बहुत दुआर देखे का है बाबू। भजन सुनाया, मजा आई। वाह दुल्हनपुर के गोहूँ सौंसे। इकट्ठी और सुनो। और सुनाई? हाँ, तब ताई गोहूँ वाले लेके आवत हन ओकर, एक बोरिया। अरे राम करई तोर नाती हो, नाव धरावा मोतीलाल, जय गंगा। कोठवा पर से गिरी बिलार, ताई मान कोरावा लाल, जय गंगा। अबे, कोठवा पर से गिरी बिलार मर गए, कि सारे कोरावे लागे तुरंत। बाबू साहेब, ना जान पाया बाबू। अरे, जब रोटिया बेला थी, रोटिया बनत है, तौना रखा रहत है। हाँ। और उतार के जब चूल्हा में डाल देती, तो फूल ही ना आवत बाबू, है कहा तही। अच्छा। हाँ। ओकर बनाए है रोटी के? हाँ बाबू साहेब। ये मतलब। हाँ बाबू साहेब, अरे बहुत दिन होइ गे बाबू, तोहरे मलकिन चढ़ाए रही, याद बा कि नाही बाबू, मुलाकात भई रहल है। का चढ़ाए रही? पुड़िया चढ़ाए रही बाबू साहेब मंदिरिया में बेला माई के। तो हर साल होत रहत हमरे। हाँ बाबू साहेब, अरे लम्बरदार, बहुत बड़ा दिल है आपके। भौजी, कहा तही कुछ देबू का, सियत क्या है? अरे कपड़ा सियत है, देखात ना तोहका? हमार चड्ढिया फाट गया, सी देते। अरे सी देता, चड्ढिया सियावे निकला। अरे सी दे, हम कहेंगे मिल गया है दर्जी, सी दे चड्ढिया हमार। मंगता संगता फटा पहिरन रहा थी। फटहा का, कहा थी भौजी, कुछ देबू? आ का देबे, कमा खा नहीं सकत है। अरे कुछ दे दिया। अबे एक जने आ रहे हैं, बहरवा बैठा रहे हैं, नौकरवा हमार छिदा के एक बोरी गोहूं लेके गवा। अरे वो लइ जाए, हमहू का, हमका अलग से दइ दे, हमका दूसरा कुछ दइ दे, जौन हम मांगत है ओका दइ दे। अरे भगवान। अरे बाबू साहेब, तोहरे मलकिन हमका खूब देहे रही बाबू। का देहे रही? अरे बाबू, उहे पुड़िया चढ़ाए रही जब हुआँ बेल्हा माई में, मंदिरिया में, तो उहे पुड़िया देहे रही बाबू, पैसवा ढेर देहे रही बाबू, उहे कहत ही बाबू। हाँ, हाँ, दे रही। हाँ बाबू, ले आवा बाबू, दे हम चली। हाँ, दे। तो मांगत है, हमरे कुछ समझ में ना आवत है, लागत है कि नियत गंदी है। रह जा, हम बुढ़ऊ से बताई तो बता। कहते भौजी, जल्दी से दइ दे। तू बहुत लेवासा है ना? हाँ, हाँ। रह जा, आवत ही दे। खड़ा रहा तो। हाँ, हाँ, जल्दी से आओ भौजी। लागत है मान नहीं, जान बन गया है तो हमार नियत सेट हो गया मेहरारू का। मजा आ गया, मूड एकदम फ्रेश हो गया। आज तलक कौनो मंगता ये सुनौबे नहीं भाई। ले 50 रुपया, जा तुहूँ चाय नाश्ता करा, जनबे केहू घरे गरहे मांगे। अच्छा, बुढ़वन का पैसा बांटत है तू? का भा? का भा, एक घर में ओलियाना है। तो कहिस कि जात है हम दूसरे खिया मांगे, हमरे घरे में घुसुर गया। दूसरे खिया ना, तीसरे खिया। का जनी का का मांगत है? वही घर में लइ जा, उनका कचरा तो बताई। ओकरी बाद भाई बकुरिहे का का मांगत है हम। लागत है फंसाए दे साहब, फिर पेला जाब लागत है, एक जगह पेला कर है। अच्छा, अब हम लम्बरदार, चलत ही लम्बरदार। नहीं, नहीं, सुना, रुका, रुका। हाँ, लम्बरदार। कुछ ले जा, जा। बैठे, बैठे। अरे लम्बरदार, जा देते लम्बरदार। जा, और मंगाए ही ना, दे देता ही तो लग जा। भौजी बे आई ना। आवा घर में चला देत ही। आवा। आवा। ए, रुक, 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 रुक। देखा था, माशाल्लाह। बोधवा हम भागे पर ना भागी तो आज बच ना पाए। ये देखा था हमार चप्पलवा हमार टूट गया। लग गया है बहुत जोर। बड़ा, बड़ा एकदम, वो जोन जोन बेलना मारी भैया। जोन जोन बेलना तेरी। अरे भवा, हम तो पहले पेलवाए रहा है ना? अरे गुरु, ऐसे ना करा। पेलवाए रहा है। जोन जोन बेलना मारे बा। भले होई गया। बहुत ही कल्लात बा। भले होई गया। हमहू ऐसे कल्लात रहन, हमरो पेले रही जोन जोन झाड़ू पेले से। हाँ, चला, अब इस कबो न करबे। अब कबो केहा जी ने।